जानता है काका? हाँ, बोला। जौन हमरे बड़का भैया हैं ना, हाँ। कुल राजू खेतवा बोइ लीन, हमरे इच्चो देहे नाहीं हैं बोए के। हाँ। हाँ, देखत आ ये या खेतवा। ये है? हाँ। देखत आ एक ओरी चरी पूरे बोइ दीन है, एक ओरी पियाज लगा दीन है, बतावा हम कहाँ बोई? कहाँ बाटेन तोरे भाई? बाटेन घरा रहेन या बोइ लीन है, देखत आ। आज ऐसे कैसे बोइ लीन है? अब हमार लड़के बच्चा कहाँ जाइए, खाए बिनु मरब हमरे से। उनकर ये समझा देता। दिखातो नाहीं है ना बाबू, कह देबे। बोलाई क्या? बुलावा। ये मंगरू, मंगरू। का हो? आवा, आवत हन हो, आवत हन। आवा, तोहार फैसला के, डेरा जिन, हम बाटी ने। इनका समझा दे, इसके ना प्रधान वरधान बुलवावे के पड़ जाए। राज टेंशन जिन ले, राज नहीं, टेंशन ना खाए। का दिक्कत है भैया? काका, तोके का दिक्कत है? अरे यार, तू के झगड़ा बोए यार, तू इनके के हम राजी नहीं। कहाँ हम झगड़ा बोए काका? का बोए यार तू? ये प्याज वो तो लगाए है। अरे प्याज लगाओ, झगड़ा का मतलब झगड़ा बोए, आके झगड़ा करे आज के, तो उनका जमीन ही का की है तू? अरे इनके जमीन ही बाटे, हम बाटे, हमारा अलगे, उनकर अलगे बाटे। कहाँ बा हमार? कुल बोइ लीन है। अरे ई कुल का हुआ है, सब में छूटा है, बोल भी कहीं, कहीं हमार जमीने ना बाटे, हम खेत बनाए कुल अपन बोवत है, तो उनमें हिस्सा नहीं है। देख ले काका जी, जौन बोवा बाटे, कुल नहीं बोए हैं, तो हम कहाँ से बोए, जौन कहा था, झूठ बोलता है। बोए यहाँ तो का बोए हो कौने में? देखा काका, हम कुल संथर कराए के ट्रैक्टर लगाए पूरा लेवलर कराए है। हाँ। हम अपन बोवत है, इनके जब परती पर अब बोइए ना, तो मैं हमरे के में से कहाँ से लइए? कहो तो बोए क्या ही ने? परती कहाँ पर अब ही हमारा बाटे ना, आधा ही में हमार ना है ने। तो जब वो बोवत रहन तब कहाँ रहा तू, तो का क्या रहा ना? परती में चले ना ले, आधा हम ले, आधा ही हम ले भाई। यस, कैसे लेंगे काका बताओ, जब हमका संथर कराए, ओका पैसे दे दें, आप जो लेवलर कराए है। हाँ, तो का हम पैसे दे देब ना। हम रहे ना ते का को जात कुल बोली ने। अगर देखा, अगर खेते में आधा लेबा, भैंसी गोरू जितना है, कुल आधा आधा करे के पड़े। हाँ, तो करे। दूध खाता है ना, ओका आधा आधा देके पड़े भैंस गोरू। हाँ, तो ले लेना, तू आधा ले ले, हम ले ली। एक काम करा, एक काम करा, समझ आ जा, झगड़ा जिन करा, प्रधान बुला लिए, हम और रहब। ना, ना हमका देखा, हमका बोलाबो तू, एक बुरा मान जाइए। प्रधान बुला लिया अपन, बैठ के अपन समझा दे, ठीक बा, अपन हिस्सा बांट ले जाए। प्रधान बोलाबो? नहीं, समझ ले जा अपन दुनिया अगर समझता हो तो। हाँ, समझ जाइए, ठीक है, बना प्रधान बोलवाइन परे ना। देखा, हमार खेत है, हम बोई, अगर ज्यादा लफड़ा करबा ना। ये का बताओ पहले। ना देबे, का करबा तू यहाँ? अरे, तो हम मार देब ना, चला जावा दिल्ली तक, दिल्ली भर्ती ले के जा लिए। होश में भाई, आज बड़ा भाई, आज तबे थोड़ा कम बोलता है। छोटा है, कम बोला। हाँ, तू बड़ा है, थोड़ा कम बोलता है ना। बचाए ना पे ही तो का झगड़ा करता है रे। देखत ना या कैसा है? यार, आज ये अपने हफ्ते में लड़ गया था। इनका समझाल का कहता है ना, जान आप रोक नहीं पाए। का समझावे, हमार दाई ने जमीन हम कहाँ बोला के बेइज्जती करावा था तू। बेइज्जती नहीं, हमार दाई ने हम कहाँ बोल, हम कहाँ बोल, अरे, तो मैं थैली में घूमा था, जमीन बा ये तो। हाँ, कह दे तब तो। हम एक संथर कराए का पैसे दे दी। हाँ, पैसे ले लियो कहने। ना दे भाई। देख ले, पैसे देता है तब ना देता है। अब बताओ काका, का करी हम? काका का करे, अब का बताई, का का करे? देखा काका, इनका समझाए ना, हम मार देब, निपुर उपुर जाइए भाई, बता देता है। अरे यार, हम का करी? कहते हैं, गुस्सा लागत है भाई, मारब हम इनका। लास्ट बार कहते हैं भाई, ये देबक न्याय। नहीं, हम ना देब, का करबे तू ना देब तो? कहते हैं, हम मार देब भाई, नपुर उपुर जाबा, बता देता है, गुस्सा लागत बहुत तेज। छोट आ, छोट के नहीं रहा ना, आकाश से चढ़बा ना, एक पड़ाका लागे, नीचे गिर जाबा। जान ला, गुस्सा लागत है अब। ना तो का करबे तू? ना तो भाई जान लग फिर मार के ही जान देखा, देखा यार, झगड़ा जिन करा, झगड़ा जिन करा यार। का ना झगड़ा करता हाथ के? इनका समझाए तब ना, गुस्सा लगवावत है ना सही। ना सारे आपसे मर मुर्गा जी हैं, मर्डर उर्डर होइए, हम बच जाब, का करी? एक काम करा। हाँ, बताओ। प्रधान लगे चला जा, प्रधान बुला ली, फाइनल करा दी, ठीक बा? और तू का करबा? हम तो जहे तू आओ, उसे हम आऊ है। तुम्हार भतीजे हम तार काका, बात खत्म। प्रधान बोला हुआ, उनके सामने रहे अपन कुल। ठीक बा? एक बात और काका। का? इनका बताई दिया। कैसा के? भैंस जोन बाटे, ओका आधा आधा कइ दिए, और घर जोन बा, उहो आधा आधा कइ दिए। आधा आधा? हाँ। हाँ, चला काट का आधा आधा लाइल भैंस तू। अरे, रहे मारिए, आधा तक मतलब ना समझता है, एक भैंस ले ले, एक भैंसो ले लेंगे। एक ही भैंसी बा, कहाँ दू ठे ले लेंगे? तब एक काम करा, एक प्रधाने बताइए कुल, ठीक बा? हाँ, चला, ठीक बा। हम ये सब ना कही बाबू, ठीक बा? चला, चला, अबे तो उसी जा, जा, हम जाते घरे। चलबा घरे, जाई हम। जा भाई, आवत है। चला, ठीक, जा। प्रधान जी बाटेन? हाँ भैया मंगरू। राम राम प्रधान जी। राम राम, राम राम, राम। का समस्या बा? समस्या यही बाटे, हमार छोट भाई एक ठन। जी। हमें जिए खाए ना देता है। जिए खाए ना देता है, ऐसन का बात बा? मतलब खेती बाड़ी जौन बाटे, कुल नहीं बोए जोते हैं। और हमें उल्टे कहत हैं, "तू हमार खेतो बोरी बोए है।" अबे तक दोनों जने एक्के में रहा? एक्के में रहे, लेकिन जब से माई खतम भई ना, अच्छा। तब से खेतो अलग अलग कुल होई के बाटे। अच्छा, अच्छा। तो उन्हीं कुल बोए जोते हैं, हमें कुछ ना देते, हमार लड़के बच्चा का खाइए पिए बतावे। हाँ, ये तो बतिया सही कहा था, उन्हें कुल बोए हैं। कुल उन्हीं बोए जोते हैं, हमें ओकर चल के आधा आधा बंटवाए दे, खेती से बारी लेके गोरू बछरू कुल हमार बंटवाए दे। चला ठीक है। हाँ। चला तब बंटवाए दे, अबहिने चले? हाँ, अबहिने चले, इस रोज रोज के झंझट कुल हमार खतम कर दे आज। चला ठीक है, चला। चला ठीक है, आवा चले। चला। चले। पानी बरसा रहा हो। चला। आवा। 10 छेड़ रहीन है, 10 ठौरे में छह ठो बेच दीन है, चार ठो बची हैं। चला ठीक बा, इन्ना जाए के बाबा चरावे। ये या हो घर है? हाँ, ये मेरे भाई का घर है। बुलाओ अपने भाई को। को भैकरा? भैकरा? बहरे आओ तो। का हुआ है? ए, प्रधान जी आई हैं। बतावा। ई के मड़ई है? हमारा है। इनके कहाँ पर? इनका ये बगले बा। ई वाली? हाँ। एहमे का बांटे बे? खतार एक ठन के। वो तो सही अच्छा है। बाटे आई है। हाँ। एक ठे तहार, एक ठन के। इनके में देखा मोहारा लाग बा, हमरे मोहारा नाई लाग, देखा था पर्दा लगाए। आधा आधा पल्ला उखाड़ के तू अपने में लगा ला, आधा कैसे आधा उखाड़ ले? हम 100 रुपये बास लेके का बनवाए। तब हो? तो ये ना अपन कस बनवा ले ना। अपन व्यवस्था करा, जब आधा आधा के बात हो। ये आप अपने लगे से कमाई बनवा रहे हैं, जब बनवा रहे हैं तब एक में रहे हम और ये दोनों जने, सब एक में रहे। व्यवस्था करा ना, थोड़ बहुत एनहु के देबा, तबे थोड़ एनहु के व्यवस्था करबा, एनहु के देबा कुछ। का दे इनका? तबे तो मोहरवा लागे इनके, तोर में तो मोहरा लागबा, इनका मोहरवा नहीं लागबा। तो जाके एनहु तीरे कोठ बाटे, बांस काट के अपन लगा ले। बाहो कोठी है? हाँ, बा कोठी बा। तो जा काट लिए एक बांस से, एनहु खींचे में से काट लिए तो। चलो ठीक बा। चलो ठीक बा। का, और का बा? और चला, खेतवा पहले बंटवा दे। चलो ठीक है, खेतवा चलो। देखते हैं। अरे प्रधान जी, आराम से। अरे राजू, पानी बरस दिन में बड़ा सरकत है। हाँ, तो ये रास्ता बनवाया है बड़ा निक के ना। अरे का करी, जब तोहार से जमीने जमीन रहे, कहाँ रास्ता बनवाई? का करी हम? खाली तू नरेगा के पैसे निकाले, कौनो काम के ना यह तो। हाँ। चला, चला, छोड़ो। प्रधान जी, ई जौन है पियाज, हाँ। एका हम बोए ही। हाँ। ऊ पियाज ओका हम बोए ही। हाँ। चरी है हम बोए ही। हाँ। और ऊ चरी हम बोए ही। हाँ। अब इनसे पूछे का बोए हैं? तू का बोए हो? जब हमें देख ले, अब ये बतावत हैं, हम कुल बोए ही, नहीं कुल बोए हैं, हमें दीने ना, हम बोई कहाँ से? अब ले तू तो कहा है, नहीं कुल बोए हैं। अब बतावें, हम बोए हैं तो ये काहे नहीं बोए, इनसे पूछा ना। काहे तू ना बोया हो? इन्हीं के ऊपर हम लायक बोए दी क्या? पेल दिन होता है इसे। ये तो हमरे लगा करें, तो कहें तू कुल बोए यहाँ खेतवा। एको ना बोए, अपने ही बतावत है, हम बोए है कुल। अब की तू बोवाई दी यही के ऊपर से। हिंगवा पूरा यही के ऊपर हम बोवाई दी। हाँ, ये डबल करवाई दे। झगड़ा करिए तब। अरे जहाँ तहार बा, बाकी बताया, जहाँ तहार होए कहो, इनके आधा दे दिए ना, तोहरे में बोइहें। देखा प्रधान, एक तरफा बतियावा ना, अगले पंचवर्षी तहार कट जाए। ऐसन कौनो बात ना है ना, जब इनका आधा देबा त आधा में तो बोइहें, जब इनहू खीसे बोए देबा त कहाँ बोई? जब आई है त आधा ऐसे बंटवा सीधे सीधे। हाँ, त आधा इनका ही, आधा तोहार। इतना बड़ा खेते में आधा तू बोआ, आधा है। दो खेत उनकर, दो खेत हमार। हाँ। और कहते एक खेत उनकर, हाँ। तीन खेत हमार। ई कैसे होए? अरे तीन खेत हमार, तीन खेत उनकर नाई भा। हाँ, तो ऐसे करा ना, तू तो कहा था दो खेत इनका, तीन खेत हमार। ये थोड़ी होत है। देख लिए प्रधान हन, समझ में ना जात तोरे। समझ में ना दो खेत उनकर, हाँ। दो खेत हमार, हाँ। एक खेत उनकर, हाँ। तीन खेत हमार। एस केस होत है, उल्टी की बतिया था। सही बताओ तुम। हाँ, ठीक बा, मतलब तीन ठो उनका हो जाए, तीन ठो हमार हो जाए। हाँ, तो भी आपकी विवाद ना हो चाहे। हाँ, आपकी विवाद ना हो, एकदम तीन तीन ठो बता दीने तोरे सामने ना। फीतो तो लगवा ले कि अपन समझ ले जब। नहीं प्रधान जी, खेतवा सब बराबर बा, खाली बांटे के रहा है यार, वार कहीं के बस। हाँ, तो कौनी ओर के लेबा तू? हम यार के लेब। चला ठीक है, ऊंचे कोर के रही, खाले कोर तोहार। हाँ, ठीक, हमार खाले कोर सही रहे, लेकिन इनका पानी आए हाँ। ऊपर से, हाँ। तब जान ला ठीक न रहे। हाँ, तो घास भूस ना जाए के चाहिए इनके में। ना जाए, चला पानी ना आवे देब हम। चला, अच्छा, इनके खेत साफ कर दिए, कुल बोए है जवन। हाँ, हम साफ कर दे। चला, तू खेत, वो भैंसी बंटवा दे बस खाली। चला, ठीक है, भैंसी ताले बंटवा देते हैं। कहो। हाँ प्रधान जी। भैंसी कहाँ है? नहीं यहीं? ये भैंसी है। एक भैंस बा, दोई? अरे बा, वो जो दूसरे का है, ये एक ही बा भैंसी। हाँ, ये हमारा है, दोनों। अच्छा, अच्छा, अच्छा। अब एहमे कैसे बंटवारा होए? आधा आधा के तो पता कैले। बस, बस, मारे ना। अच्छा, अच्छा। मारे ना। चला, कौनो बात अब बतावा, एका कैसे बंटवाई? आगे के तू ले ले, पीछे के ले ले। हम ऐसे ना लेबे। तब कैसे? हमारे इसे आधा आधा करी। आधा आधा तो ओकर कहानी खत्म हो जाए। का कहानी खत्म हो जाए? चली जाए, द एंड हो जाए उ तो। जब आधा ऐसे आगे के ले ले, एक जने पीछे के ले ले। तो कौन ओर से लेबा भाई करा तू? कौन ओर के लेबा हो? हम पीछे के लेब। ईमानदारी बा? ईमानदारी बा, हम आगे के लेबे। हाँ। हम खियाइब। हाँ। लेकिन ते दूधो पाई जी हैं। तो दूध होते तो पौबे करी, इनके पीछे का है। तो हम खियाइब अकेले, तब ये तो दूध दोई ले। तो जब दुहै लागे छपनी के मारे जौने दोई न पावे ने। बतिये तो एकदम बिल्कुल सही कहा था। हाँ, हमें ईमानदारी बा। कहो, ईमानदारी बा ना? हाँ। और कौनो विवाद नहीं ना? नहीं, नहीं। कौनो दिक्कत? नहीं। तब चला और का? चली तब? हाँ, चलो तब। चलते हैं।